आ ये मरे दहिजरू क पूत, इनके खटिया निकरे न, भगवती माई लूट के लइके जाए, जाए। हम अब घरे इनके जाब नाई, जाइत है रिसिया के अपने माई के यहाँ, हाँ, अपने माई के यहाँ रहब। दहिजरू क पूत, बाता कहानी होई त मरिहैं हमें, इनका खटिया निकरे न, भगवती माई लूट के लइके जाए। रहे राज रियासत लइके, चारे दिन में तो पता लाग जाई इन्हें। हम जाइत हई, अब चाहे केतनो ये आके चिल्लइहैं, घिघियइहैं, तो हम लौट के आइब नाई। हाँ, हम इनके घरे रहि नाई सकित। अब इनसे लइ लेब हम तलाक। हाँ, दहिजरू क पूत ये, जाए मरे ये लइके वही पुरबा है का। हाँ, हम आइब नाई लौट के, चाहे जौन मन जौन कहिहैं, नाक रगड़िहैं, तौ नाई हम आइब। जाए रहे ये मिर्गियहऊ, वही घरे रहे अब। अकेले चूल्हा फुकिहैं और खाना बनइहैं, बर्तन मजिहैं, तब इन्हें चार दिन में कुल समझ में आई जाई। बहुत ये अज्ञान बाटे, जहाँ से अइहैं तहाँ से चिल्लइहैं, ओकरे बाद में मरिहैं, पिटिहैं, गरियइहैं, कुल करिहैं। हाँ, जाए ये मरे दहिजरू पूत, हम आइब नाई लौट के, हाँ। ये भैया, ई बड़की अम्मा कहाँ जात ही बैग वैग लइके? हे बड़की अम्मा, हे! अरे हे बड़की अम्मा! ई कहाँ से आइगे टपक परा? ई जाई जरूर बताई देई। रुको, यहू के अपने संघरी लिया के लइके चली, नाई तो ई भांडा फोर देई कुलिया। बड़की अम्मा, ई बैग वैग लइके कहाँ? अबहीं सुबेरवा हम गए रहे तोहरे घरा, तब कोनो बात नाई रहा, ई बैग वैग लइके कहाँ जात बाटू? जाइत है कल्लू तोहरे मामा के यहाँ। हाँ, मामा के यहाँ तोहरे जाइत है, अब हम लौट के आइब नाई। हाँ, अम्मा मारत है हरदम, हरदम गरियावत है, मोटकी भैंसिया कुल कहत है। अब हम यह घरे लौट के आइब नाई, अब चूल्हा फूंक फूंक के बनावे, अब खाना दाना, अब दहिजरू पूत ये खाए, एक थरिया ली लियत है, यहर वहर घूमत है, और ऊपर से अइहैं घूम टहर के तो हमरे ऊपर लाठी डंडा जवन पइहैं तवन बरसइहैं। मरे ये दहिजरू पूत मिर्गियहऊ यही घरे, हम आइब नाई, अब जाइत बाटी। चल तहूँ चल, चल संघरी चल। बड़की अम्मा, लेकिन कल्हियाँ तुमसे कहे रहन कि हमें नानी घरे जाए के लियाए चलो, तब तो कुछ कहबे नाई करी तू। अब आज हमें अपने लिया के लइके जाती हूँ। अच्छा, ज्यादा कबोधन ना कर, जाने, चले को तो चल, लेकिन जितना हम कहब उतने बतायो, नाई तो कुछ आपन तो एक्स्ट्रा दिमाग ना लगायो, जाने हो? तब मने जब तू बोलबू तब हम बोले का कुछ कि पहिले बोले का कि बाद में बोले का? नाई, जितना कहब उतने करेव, जाने हो? वसे ज्यादा कुछ बोलेव ना। अब आई गई यहूँ, तो यहूँ पिटवाइब ना अपने माई से। हाँ, दहिजरू पूत के, मिर्गियहऊ के, आवे। लेकिन बड़की अम्मा, ई तू बड़के पप्पा के संघरी बहुत जाती नाई करत हियो। अपना तो पिटते ही, और ओकरे बाद में यहाँ बुलाई के नानियों से पिटवाइबू, तो ई जाती नाई है? बहुत अपने बड़के बप्पा के पक्ष ना लियो, जाने हो? चलो चुपाई मार के। यह देख ले भैया, मेहरारू के नारी शक्ति, जाने हो, मर्द हुआ कितना पाप है और मेहरारू हुआ कितना अच्छा है। मने बताओ, मर्द कोनो बैलुए नहीं है, हैं? अपना तो पिटते ही, और ओकरे बाद में नैहरों बोलवा पिटवइहैं। बड़के बप्पा तो हमार सही में पीट पीट के उनके दहिया में बचा का बाय, मार खा खा बेचारे वो एक दिन चल बसिहैं। भैया, मर्द जिंदगी बहुत खराब होत है। साला फुलगेनवो ऐसे सोचत होई, और कहूँ बियाह हमार होई गे फुलगेनवा से, अरे तो साला हमहू के न कूटे ऐसे। काव कहत है रे, काव कहत है? इहे हुआ भैया नारी शक्ति, देख लियो, हम धीरे से जो बोलब तो पट से सुन लीहैं। साला रोड के किनारे अगर मेहरारू कुछ बोल दे ना तो वह रोड के किनारे मेहरारू पट से सुन ली, और हमरे जो बिचवा में रहबे ना तो नहीं सुन पाए कि काव कही सो। अच्छा चल जल्दी चल, नाटक ना कर। भगवाने बचावे बड़के बप्पा के, हम तो चलते बाटी, चलो। चल आओ जल्दी जल्दी आओ, चल। तो बड़की अम्मा, नानी कुछ बनाए वनाए धरे बाटी कि नाई? खाए वाए के बताए रहे कि आई थरी सी आई हम। वन्हे का बताई रे, वन्हे ना कुछ बताए बताए। वन्हे हम बताए अपने तरीके से, तै कुछ ना बोले। ललका, ए ललका, भैया एनहू घरा क्यों ना आई बे, का लागत है? कहूँ चली गईन का? तीनों जनी आज देखाए नाई परत ही, ना दखिनाहा, ना ललका, ना मोटकी। आज हमरे देखाए परत ही, मोटकी हमार कान कहाँ चली गई ही। हम कहेन किए जाने ललका घरा हुए। ललका हो, ये ललका। का हो बड़े जने? अरे घर में तनी काम करत रहन, और बर्तन वर्तन रहा, उहे कुल माजत वाजत रहन। बताओ कैसे आज हरिया आई गयो दादा तू? कहियो तो देखाए नाई परत रहो, आज कैसे आई गयो? अरे ललका, आवत नाई रहन। अरे मने हम पूछित हई, मोटकी आए बाया है? नाही बड़े जने, यहाँ तो बड़की जिज्जी नाही आई हैं। का भाई, कोनो बात होई के का? कानी कहाँ चली गए, सुबेर में सो का हम हेरित बाटी, और घरहूँ नाई बाय, पता नाई कहाँ चली गए, कुछ समझ में नाई आवत बाय। नाई बड़े जने, यहाँ रामो राम बताई थे, यहाँ तो नाई आई, तब हेरे ओरे, कोनो बात तो नाई भय रहा? अरे काव बताई, रतिया के तनी भर कहा सुनी होई गए रहा, तो कुछ नॉर्मल होइ गया रहा, फिर पता नाहीं सुबेरवे कान कहाँ चली गई, कुछ समझ में नाहीं आवत बाय। अरे तब बड़े जने नारा, ओकरे बाद में कुआं, फलान ढेमा खियरो दादा, नाहीं कहूँ बड़की जिज्जी मरि वरि गई हैं, तबो नाहीं ठीक बाय। अइसन है ललका ना, वे मरिहें वरिहें तो नाहीं, लेकिन तनी शुभ शुभ बोलो तू, ठीक है? वो मरिहें तो नाहीं, उ लौट के आई, चाहे जहाँ गए हुए, उ तो अइबे करी, हम हियरे खोजत तो हइये बाटी, उ मरी नाहीं, जान्यो? उ मरि जाई तो उ जाने ली कि हम मरि जाबे तो ये पुरबहक लाइ घरे ले अइहैं, एकरे नाते उ मरी नाहीं, जान्यो? तब बड़े जने दखिनहा के यहाँ देख लियो, के जाने दखिनहा के यहाँ हुए। का भा बड़े जने, का होई गए? अरे दखिनहा, पूछत रहन कि मोटकी हमरे तोहरे यहाँ आए रही? नाही बड़े जने, हमरे यहाँ तो नाही आए रही। कल्हिया मिली रही तो हम कहन बड़की जिज्जी चलो हमार तनी बजरिया से कुछ सामान वामान खरीदवा दो, रहा थी तो तनी सस्ता खरीदवा दिया थी। तो आज तो हम वह जात रहन लेकिन वो हमरे घर नाही आए रही। काहे, कौनो बात है का? का बताई, सुबेरे में से हेरित बाटी, अबहीं हई नाई। अच्छा, एक बात बताओ तू, कलुआ कहाँ बाय? कलुआ तो हम नाई सुबेरे में देखेन, कहूँ घूमत टहरत होई। तब पहिले हम कलुआ के हेरी, तब पता लागी। कलुआ के जरूर बताई के गए होई, चाहे जहाँ गए हुए, और कलुआ के खबर होई, पक्का है कलुआ के खबर होई। अरे तो बड़े जने ऐसन करो, बड़की जिज्जी के नंबरवा फोनवे लगाओ। अरे फोनवा नवा कुल लगावत रहेन, लेकिन मोबाइलिया वकर स्विच ऑफ बाय। अरे तो बड़े जने, घरा में डेहरी वेहरी बाय कि नाई, वमहे नाई देखेव है? नाही हो दखिनहा, डेहरी में काहे बैठी? अरे बड़े जने, नाई जनते हो, एक दिन जौन छोटकी तिउराइन बाटी ना, वनके घरे ऐसे भय रहा झगड़ा, और झगड़ा भय कहा सुनी भय, और वह गई डेहरी में बैठ गई। और ओकरे बाद में कुल मामला जब सलटा, सब पूरा गांव हियरे हियरे लपटी आई गए, पूरे चप्पे चप्पे हियरत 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 नाई पाइन, और सब खाए पी के सोतिन कि मने बड़ी छोटकी तिउराइन कान कहाँ चली गई। तब वह रात 11 बजे निकरी डेहरी में से, खाए पी के गई सोत गई, और सुबेरे कुल झगड़ा वरा आई गए, जाने हो? तो के जाने बड़की जिज्जियो डेहरी में घुसरी हुए। नाही यार, उ डेहरी वहरी में कहाँ घुसरी? कलुआ के हियरे से पहिले तनी सुखे के लगे जाई, बहुत दिन होइ गए, और बहुत दिन होइ गए सुखवा हमरे घरे आए हुए नाई बाय, के जाने वही किहाँ गए हुए। अरे बाप रे बाप, आइ गयो सुखे। सुखे, का होइ गए? अरे बनवारी भइया, तनी यही गोड़वा में टाँस लाग के कानी का होइ गए, तनिके घरी जान परत है गोड़वे टूटि गए मर्दवा। सुखे भइया। का कहो दादा, सुखे भइया? आवाज बनवारी भइया के मुँह से सुखे भइया निकरि गए। कौनो कामे बाय का? देखो बनवारी भइया, तोहार कौनो काम होई तब तो हम करब नाई, इहो जान लियो। काहे से कि तू भइया हम्मे तबे कहालो जब कौनो काम रहत है तबे, नाई तो तू सुखवा के सिवाय आज तक हम्मे भइया नाई कह्यो है। हाँ तो काम बा तबे भइया कहित है, नाई कंडा अस मुँह लिहे तुहें सरऊ, हम भइया कहिब? हाँ तो तोहार कौनो काम होई तो हम करबो नाई करब, इहो जान लियो। बताओ, ई बताओ अपने भौजी कहूँ देखे है? कवन भौजी? अरे सारे यक्के तो भौजी ही तुअर मोटकी के, और किया का? मने 10-20 ठू ही का? काहे भइया, भौजी कहूँ हई नाई का? कहाँ चली गई? अरे दादा, कहूँ कुछ अनरथ न कइले, लेकिन भौजी कहूँ जो चली गई तो जान लियो तोहार घर बिलान, तोहार घर एकदम बिलान, इहो जान लियो। अरे फोन वोन करो भइया, देखो कहाँ ही भौजी हमार। अरे सारे, फोनवा बंद बा तो यही के नाते तो तोसे हम पूछित बाटी कि तोरे घरा गए रही कि नाई गए रही। नाही बनवारी भइया, हमरे घरे तो नाई आई भौजी। पता नाई कहाँ चली गई ही, हम समझी नाई पाइत है। सबेरे से हम ब्रश मंजन नाई करेन, खराई होए नाई डराइत बाटी, वन्ने हियरे के चक्कर में। लेकिन बनवारी भइया, चेहरवा से तो तोहरे लागत नाई है कि तू ब्रश मंजन नाई करे हो, नाश्ता नाई करे हो। मैं तो लागत है एक थरिया हूल लिहे हो, तब फॉर्मेलिटी पूरा करे कत्ती निकरा हो। और तू तो चाहते हो कि भौजी ना आवे घरा। नाही रे सुखवा, अइसन बात नाई है। उ चाहे मारत रही, चाहे डांटत रही, चाहे गरियावत रही, चाहे बर्तन धोवावत रही, चाहे जवन करावत रही, उ कुल हमें मंजूर रहा। लेकिन वकर डांट नाई सुनित है हम ना, तब जान लियो एक दिन में हमार कौन हाल भा है, हम बौराई जाइत है। जब यतने मोह मोहब्बत करत हो, त का करे लड़ाई करा लो तू? अब सारे नसीहत ना दे और चलि के हेरवाओ। देखो बनवारी भइया, नैहरे तो उनके फोन करियो न तू, जानियो, नाई तो तुहें नैहरों वाले बहुत खौरियाने रहत हैं, पकड़ के आए वहीं तुहें पिटिहैं, यहो जान लियो। तो पहिले चलो गाँव में हेर लियो, और नाई तो चुप्पे से चलो, हमहूँ और तुहूँ चलो भौजी के नैहरे। हाँ, और वह होइहैं तो ठीक है, नाई तो फिर कहूँ रिपोर्ट उपोर्ट करावा जाई थाना पुलिस में। ई बात तो तै सही कहे है भाई। हे सुखे भइया, तो हमहू के लियाई चलो, बड़की जिज्जी कान कहाँ ही दादा, कान कहाँ चली गई, हमहू चलबे। ते बहिनी, हम का करबे, हमहू चलब, बड़की जिज्जी बिना तो गाँव घर सूना लागत है, हमहू चलबे। ऐसन है ललका दखिनहा ना, तोहरे लोग घर ही रहो, हम हेर लेबे, परेशान ना हो। चल सुखवा तो, चल तो, और चली देखी के जाने कहाँ गई मोटकी दादा, पता नाई कहाँ चली गए। कहो ललका जिज्जी, तुमसे बड़की जिज्जी कुछ बताए गई हैं, कहूँ गई हैं का? रामो राम बताई थे दखिनहा बहिनी, हमें कुछ नाई पता है कि कहाँ गई बड़की जिज्जी। और बड़े जन के आदत है खराब, जब देखो तब लड़ते रहत हैं। बड़की जिज्जी का करें, कितना बर्दाश्त करें, कचाई के कहूँ गए होइहैं, नदी नारा लइ लिए होइहैं और का करिहैं। अरे नाई बहिनी, तनी शुभ शुभ बोलो, बड़की जिज्जी कहूँ चली गई हैं, नदी नारा लइ ली हैं, तो हमरेन का का होई दादा? देखो दोनों जने गा हैं नैहरे बन के, का हुअत बा, पता नाई हई कि नाई हई, दादा कहाँ गई, का बताई, बड़ी लोप होई गई। लेकिन एक बात बा बहिनी, कलुओ तोहरे नाई देखात बा, कहाँ बाय? हाँ, ई बात तो तू सही कहियो बहिनी। ललका, कलुआ नाई देखात बा, कहाँ बा कलुआ? आज सुबेरवे से हम ओका देखे नाई है, कान कहाँ बाय? तो भइया लोग, बड़की जिज्जी कहूँ घर से निकल गई ही। अब अगले पार्ट में देखो बड़की जिज्जी कहाँ गई और कहाँ नाई गई और बड़े जन के ऊपर काव बीते वाला बा। तो मिलब अगले वीडियो में जल्दी से। बहुत बहुत धन्यवाद। तो भैया औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो कल्लू जी, बनवारी जी, सुखे जी, मटका जी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है।" औरंगजेब खान जी ने कमेंट किया है जंगल दिसहार से, संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, "बहुत ही जबरदस्त और मस्त है आप लोगों का वीडियो और कल्लू का गाना एक नंबर का है। मेरा नाम वरदा खान है और मेरे घर वाले भी आपका वीडियो बहुत पसंद करते हैं।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, भांडुप मुंबई से लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, "Nice video, very funny video। बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू जी, बनवारी जी, सुखे जी, वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो लुधियाना से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। नरेश कुमार जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बंटी गुप्ता जी ने कमेंट किया है, "कल्लू के कपड़ा बदले के परी, पुरान होई के कार्टून बनते बढ़िया लागत है, हम बहुत देखीला।" बहुत बहुत धन्यवाद भैया बंटी गुप्ता जी, बहुत बहुत धन्यवाद आपको। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, "कल्लू भाई, कल का वीडियो नहीं मिला है आपका, मुझे एक बेवफा का गाना आपको बोला था सुनाने के लिए।" कल भैया मैं सुनाया था, आप थोड़ा ध्यान से देखिए, हम आपका गाना सुनाए हैं। बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। आप कल का वीडियो देख लीजिए, उसमें आपका गाना जरूर मैं सुनाया हूँ। बहुत बहुत धन्यवाद आपको। सविता तिवारी जी ने कमेंट किया है मुंबई महाराष्ट्र से, लिखती हैं, "मोटका जिज्जी सुपर वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।